अरे मोरी माई, मुड़वा पता नहीं कैसन पिरात, बहुत बेकार। काउ कही ना समझ में, नदियो गारी, पता नहीं कैसन हमार आदमी चाय बनावत, अबे बनाए नाई भवा बा। कपार फाटत यहाँ ते दर्द के मारे चाय बनावत है। चहिया लइके अउबे? आवत है, तू तो चिल्लाए लागत हू ऐसे गायस। ये कपार फाटत तो समझ में नाई आवत है। कपार फाटत है तो का करी, मूड़े पे नहाबू, तेल ही फेल न धरबू तो कपार न फाटे? नहीं, कपार न फाटे। चुलवा में का गोड़वा डाल के बनावत है, का चाहिए बना तक बने? नहीं, लगे हो तो ढुंढवा डाल दे चुलवा में। ज्यादा जिन बोला, चाय लेके आ जल्दी से, हमरे पियास, चाय पियब। हाँ, लेके आवत है। मार कपार यहाँ दर्द से फाटत है, तो समझ में नाई आवत है। आवत है लेके। हाथ गोड़ इतना तेज पिरा, समझ में नाई आवत, नदी गारू पता नहीं का करत है अबे तक ले। लइके अउबे? आवत है। भगवान। अरे मोरे राम, हना ले। चाय, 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 आफत किहे रहत हू। देखा राम पकड़ा, जरूर जिन। तउआ, हरदम तउआत रही। ये कॉफी बनाया, चाय बनाया है? चाय बनाए है, हिल जाई का चहिया में? काउ काउ डाले है? लहसुन, प्याज जौन डलात कुल डाले है, पिया। लहसुन प्याज चाय ना सुने है। तो चाय नहीं पिए हो तो आदमी से क्यों चाय बनवावत है? नहीं पिए हो चाय। माल बाप इतना देर तू का करबा, तब नहीं बनाई। तोहार बाप दे वही फायदा उठावत हो ना, चाय बनवाए के पियत हो। जहर डाल दे तो मर जाऊ एक आदमी पियाई दे। जहर डाल के मैं देबा पिए भी तू? नाही, वैसे कहत रहे हम। पिया, चाहिए पिया, बड़ा नीक बा, चाहिए पिया। अरे मोरी माई रे। का हुआ? अरे मोरी माई रे, काव डाल बनाए है चाही में? अरे। नटाई जात की चली गई आई है। काव डाले है इनमें काका? हमें लागत है वो ओथवा में मरचक बुक्की धरे हैं का? अरे मोरी माई रे, कैसन रही? अरे लाल लाल रे, हम तो कहीं चाह पत्ती मोहिनी है। का हो? अरे पानी, पानी पिए, पानी। बस करा, ज्यादा जिन पियन ती कौन लागे? राहत भवा? में चाय की पत्ती डलात है, मरचा लाल लाल डलात है। हम का जानी चाय की पत्ती डलात है, मरचा लाल। कबहू चाय बनावे सीखे हो कि नहीं? और का ने? हाँ। करे? छुआ जिन। इतना ले भेल और दाना खात हऊ, तो मूड़ न पिराए तोहार? चापे पड़ी हऊ इतना ले। खाए से पिराए? नहीं, देखे से पिरात है, लगे फिर खाया जाता है। कुमक हम खाब को अपना ले आए हैं। अच्छा, खाए बिना अपना ले आए हो। तो मूड़ न पिराए? अकी माँ गोड़वा के बाग पिराए बहुत कई बा। गोड़वा ना तोहर हम गर्दनवा दबाए देब। तू का कर दबाओ ना? हम ना दबाउब ने। अपने मन में मांगली कर तू केवल। काहे तउआत हो? चलो, गोड़ दबाओ, हमार पिराता है। हम ना दबाओ। जात है हम। कहाँ जाबे? जात है। जा, जन के इज्जत मार गोड़ दबाई दी है। हम जात है। चलो, गोड़ दबावा। अरे, हाँ? गोड़ दबावा, मार चला। हमसे गोड़ दबाऊ जी, देखे का कहे, कहे सूरज फुआ वैसे। का कहे? कहे मेहरारू गोड़ दबावत है, क्यों गोड़ दबावत है? नाही, गोड़ नाही दबाऊ तिनका, बैठ चल, खात जाबा तू सब। चला, दबावा हमार गोड़। चला, ठीक जाती तो है, दवाई ले तो मुड़ो पिरात ना। मार गोड़ दबावा, मार गोड़ दबावा पर कब्जा कर खाऊं तेरे को। हे भगवान, का करे बियाह कइले हम तोसी। ला दबावा। आहा। बहुत बढ़िया आदमी पाए है हम, ऐसा आदमी भगवान की नहीं। सही बात है। ज्यादा तो कपारे पे जिन चढ़ावा हमें। कपारे पे ना चढ़ावत है, तू बहुत बढ़िया है, हमार गोड़ हाथ दबावत है, तू बहुत बढ़िया आदमी है। बढ़िया आदमी है। ऐसा केहू का आदमी तो है। हे भगवान, ऐसन मेहरारू, कलजुगही मेहरारू केहू के जिन दिहे। का कहा है? अरे, वो कहा था ही ना, गोड़वा तोहर फाटत का? बहुत तेज। हाँ, वो है। गोड़ दबावा, मूड़ दबावा, हमार जिंदगी नरक होई गए। बड़बड़ा जी के काहे दबा खा ना है, का दो दिन दबावत है ऐसन? दबावत है। काहे दबावा? खाना बनवा, बर्तन माजा, साया कचारा, साड़ी कचारा, का करबा? ये कुल होत है। सही दबा, रुका रहा। दबावा आप सही से। अब उसका जांगर लगाई दबावा। दबावत है, चिल्लात हो। हाँ। हाँ। सही कहा ना? हमार एकदम नरक होई गई, और कुछ ना। तहार जिंदगी नरक ना आई भाई बे। नहीं, हमार जिंदगी एकदम सोना होई गई बे। और का ने? मेहरारू गोड़ दबा था, जिंदगी सोना ना आई भाई बे, है? काजे दबावा, तोरे नहीं आदमी केहू बा ना। तबे हाँ, कही हम जानत तबे है। तू, हम सब अच्छा, चला, हटा। तबे हम सबसे कहित कि हमार आदमी बहुत बढ़िया बा है, तू सही में बहुत बढ़िया है। हाँ, तोहरो नसीब ये बहुत बढ़िया रही, जौन लायक पाई गयो। ना? हाँ। मगर तू लायक नाहीं है। अब वो भोसड़ी वाला का अगर जान जाए सारे के ना, हमका सारे के मार दे तो का टंगरी टुड़िया, सारे ऐसन बियाह कराई दे हमारा, अगर हमका पता होत। अगुआ के ना जानता तू? के रहा अगुआ? हमका नाहीं पता रहा, बाबू हरन पता रहा। बाबू हमारे पता कहाँ ही नाही, हमका चाहे कथा वाली मेहरारू दुलहिन चाहे। कथा वाली चाहे? ले। तू बड़बड़ावा के हमार गोड़ दबाबा, हाँ? कोनो काम कर लेबा, बड़बड़, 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 बड़बड़ लगा रहा बा। खाना बनावे में बड़बड़ रहे। चला मूड़ दबावा अब। इज्जत से काम काज से ना करी। अब बड़बड़ा जिन। दबावत है, चिल्लात हो। आया, काले दबाई ना। का दे हम जाई, होई काई? नहीं, तू एकर बहाना करते चला दबावा तो मूड़। ऐसे बैठा रही रे। और का ना? वहाँ मूड़ दबावा, दाबे रहा। पटाते? हाँ, दाबा। का पता ना रहा कैसन हमका कुछ ना हम वैसे का कहा? हम कुछ ना वैसे कहत रहे। चला। अच्छे से दबाज के बढ़िया से, आहा, आहा, जियरा एकदम हरियर होइ गया, आज मुड़वा दबा गया, बहुत तेज फाटत रहा। जियरा हरियर होइ गया तो हम जानत है ना, हमरे करेजवा में आग लग गई है, जान। का? कुछ ना वैसे हम कहत है। का वैसे कहत है दूसरे फलाने के बारे में कुल खेत चढ़ जाता है। अच्छा बतावा और के बारे में? हाँ, तोहरे बारे में तो 1 किलो ढील परी है। का करी, हमरे बलवा में ढील पड़ी का? हम उनके बारे में बतावत रहे, तो है ना है। हम सोची हमरे बलवा में ढील पड़ी गई बा है। वो ना है। सही में हमरे बलवा में ढील उल ना पड़ी। अच्छा देख ले, अच्छा ढील उल तो ना पड़ी बा? नहीं। अच्छी देख लेता, ढील उल तो ना पड़ी बा है? ढील उल ना परी बा। वहाँ बताई दे ढील परी बा, हमरे रोज ढील गिरवाई। ढील ना परी बा। सही सही बतावा, ढील ना परी ना? ना परी बा ढील, कहत तही। हमरे लागत बहुत कुल काटा थिन रहती है कहीं। नहा जिन और पानी गरम करके दे तब नहा, नहाए तिनी वैसे मलच की ना कि नहात रहा। हाँ, 4 दिन होइ के नहाए ना भाई। हाँ, तो ना रहे 4 दिन, हम रहे ना, घूमे के रहे, तो नहवावे के तो है, पानी गरम करके दे के। पानी गरम। दराई कुल चाहे तो है। बियान भैंस से बाबू लियान हमरे माथे बांध देनी है। ज्यादा ना बोली, बढ़ जाता का? नाही, वैसे हम दूसरे के कहत रहे, तोहे नाही कहत है। दूसरे के कहत रहे, कादे दबावा मोर अब। हाँ, अच्छा, हेरे खा ली दनो तो हाथ। अरे? चुक जा, तू खा जाओ, तार पेट भरसाई हवई। चला ठीक बा, तोहरे पेट मड़ा रही है, खा। ना करे, हम दाना बनवाए है बिट्टा से। हाँ, जात है हम, जा। चला, मुड़ा के दबा जावा। तो मुड़वा तो दबाए, मन करे मुड़वा से फोड़ ही देब हम। जात है। चला, चला, बैठे जल्दी, मार मुड़ दबा, मुड़ तो जाबा मार। आवत है, जाती पेशाब करके आवत है ने। सारा दिन पेशाब जरान रहे। कैसो बहाना मार निकल ले, नहीं तो इनको कुकुरिये ही खटवा। आयन, जाए जब देखा, जब कुछ काम कर दे, हमारा हाथ गोड़ दबाए, मुड़ दबाए, कैसन का किसाबे लागे, बहुत किसब या हवा भवा है। और चला आवा, किसाब का जल्दी दबावा। कपार हमार फाटी तनका समझ में ना आवता है।